ललका जिज्जी, हम ना जाब, आहा, आहा, हम जाए नाहीं सकी थी। काहे रे दखिनाही, काहे ना जाबे? इतने चाव से बलाए जाते हो तो इनकार करते हो। ई ऐसे हम ना जाब ललका जिज्जी कि बड़की जिज्जी एक दइया गा रही, चोरी के इल्जाम लाग गए रहन के ऊपर। कहते रही, हमार तू कजुए बादाम खाए लियो, सठिए भेली खाए लियो, गरी छुआरा खाए लियो, कुल चराए चराए खाए लियो। तो ऐसन मनई के जिज्जी हम नहीं जाब। ए मम्मी, पैसा दे दे मम्मी, हमें कापी लेवे के बाटे। ए मम्मी, हमरे स्कूल में फीस भरे के बाटे। मैडम जी कहिनी कि आज लेके ना आइबू फीस तो स्कूल से निकाल दियब। ए बाबू, 10-20 रुपया का बात है ना, तो हम दुकानी से उधार देवाए देब तुमका कापी। ए बेटी, तू अपने मैडम जी से बताए दिहु कि अबहीं हमरे मम्मी के लगे पैसा नाहीं है, हमरे पापा पइहैं पहली तारीख का तनखा, ता लाइब फीस जमा कर दियब। हम पापा से कहेन ना मम्मी कि पैसा दे दो फीस जमा करे के, कहिन अबहीं हमार को कमावे नाहीं लाग तो का करी, तो कहाँ से दिहैं फीस? कहूँ कमावे ना लाग, और तो हमसे कहत रहे हैं कि काम लाग है, रोज सुबह में चला जाते हैं ड्यूटी करे, कह रहे कि पहली तारीख का तनख्वाह मिली। नहीं मम्मी, हमरे सब पढ़ के आए थे तो पापा वही हटला बैठा रहते, वही चाय पियत रहते, पकौड़ी खाते थे, कहूँ काम नहीं करते। बदले पले पले तोहर मिजाज रजऊ, रंगबाज रजऊ, धोखेबाज रजऊ। हाँ, बदले पले पले तोहर मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, धोखेबाज रजऊ। ए सोना बाबू, यह देखा, यह मटकी, यह मटकी हुए हमार मेहरारू तहार सौतनिया। ए मटकी, दियख, दियख ध्यान से। हम दूसर बियाह कैली हन, अपने खत्ती मेहरारू तोका खत्ती सौतन लान है। आ देख केतना स्मार्ट ही हमार मेहरारू, पढ़े लिखे, छैल छबेली हमरेन जैसन, तोरे जैसन हाथी। अरे, अरे, ई का किया, ई का किया रिंकी के बापू? ई तो तू गजब कइ दिया, ई तो नाहीं ठीक किया तू। जवन काम हम अपने मनपसंद किहन तवन नाहीं ठीक किहन, आ तू अपने मन का जवन करत ही तवन तू ठीक करत ही। चलो ठीक किहन चाहे नाहीं किहन, हम अपने मन का मेहरारू चुनन है। तहरे जैसन मोटी डेहरी से हम कचाए गन, कचाए। ओ सोना बाबू, अब जाओ अपने कमरे में। अब हाँ, एका जान लियो कि यही मटकी, यही मटकी मेहररुआ के साथे तुम्हें रहे का है, कौनो मेर एडजस्ट कर लियो। मैं इस मोटी गैंडी के साथ नहीं रह सकती। और तुमने शादी की है अपने साथ या इस मोटी गैंडी के साथ? क्यों रहूं मैं इसके साथ? तुमने मुझे धोखा दिया। तुमने तो बोला था कि मेरी कोई औरत नहीं, शादी की थी, उसे मैंने छोड़ दी। तो जो कहा वो सच करके दिखाओ। इसे घर से निकालो, घर से निकालो, तभी मैं रहूंगी तुम्हारे साथ। ए मोटकी, सुने ना ये बहता, तो सुन ले, तै निकर, निकर घर मा से निकर, तोका जहाँ जाए को है तै जा, हमार तोर कौनो रिश्ता नहीं, कौनो वास्ता नहीं, निकर हमरे घर से निकर। ऐसन काहे कहत हो जी? हम दुइ ठे लड़का लइके कहाँ जाब? हमार घर ये हुए, अपन घर छोड़ के हम नाहीं जा सकते ना, नाहीं जा सकते ना। हमार माई बाबूजी तोरे साथे हमार शादी किहिन, हमार घर ये हुए। हम दुइ ठे लड़का लइके कहूँ ना जाब, ई घर में रहब। ओ सोना बाबू, फैसला तुम्हारे हाथ में है, तुम इसको रखोगे या मुझको रखोगे, एक ही रहेगी इस घर में। मोटकना, हम बहुत झेलन तुहा, बहुत झेलन, अब तुहका हम नाहीं झेल सकित है। चली जाओ ही लागे, ही लागे निकर जाओ हमरे आँखी के सामने से, हट जाओ। ए जी, हाथ जोड़ी थे, तोरे गोड़े गिरी थे, हमें घर से ना निकाल। जैसे ना, जैसे कि समझ ले कि एक टूट फूट बर्तन कौनो घर मा पड़ा रहत है, वैसे हमहू पड़ी रहब कौनो कोने। दुइ कौर खाब खाली, आ तोहार सारा काम करब, सारा घर के काम करब, हमें घर से ना निकालो। जो आपन भला चाहत हुओ तो निकरि जाओ ही लागे, आ नहीं मारत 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 तहार हाथ गोड़ तूर डारब हम। अरे बहिनी, हम कौने जनम में केकर का बिगाड़े रहन, कौन ऐसन गलती किए रहन जौन इतनी बड़ी सजा आज हमका मिलत है। हे बाबू, ए बिटिया, चलो हमरे साथे, चलो जहाँ हम रहब, तहाँ तू दोनों जने रहो, तू हम नहीं छोड़। कुल सोचते तो तहार बाप ई करम ना करते। तहरन के जिंदगी बनावे के त ऐसन काहे करते? चलो हमरे साथे। हे मम्मी, कहाँ जावा जाई, कहाँ रहा जाई? हमरे लग के तो और कोनो घरो नाहीं है मम्मी। हाँ मम्मी, अब तो हमरे लग के बस्ता नाहीं लियो, बैगा नाहीं लियो कि जहाँ रहा जाई, पेड़े वेड़े तरे बैठ के पढ़ा लिखा जाई, ऐसे भाग लियो। का करिए बच्चा लोग, हम समझ गए तोहरे बाप का नियत। वह हमें घर में हले न देते, कुछ भी छुए न देते। कहते कि हमरे कमाई है, कुछ भी तहार हक नाहीं है, पर वही से हम खाली हाथ चले आन। लेकिन ए बाबू, टेंशन न लियो। चलो, चला जाता है ना, मामा खिया चले खोई। मामा और मामी बहुत अच्छे हैं, वहीं रहा जाए। मामा तो यहाँ पढ़इहैं लिखइहैं, मामी हमरन का कदर करिहैं। चलो। अरे का हो बनवारी के दुलहिन, आज बनवरिया हमें लागत बा कि तुमका गतिका कूटिस है, गतिका कूटिस है, या मेर रही आँख लाल लाल भा बाटे। कौन बेजा कइ दिहे रहे हो? आ? कौन गलती किहे रहे हो, कूटी गई हो? हँसा अम्मा हँसा, ई वक्त हुए तुहन लोग का हँसावत है। जब मुसीबत परत ही ना तो रही एक तेरी नियम हँसे लागत ही। अते तो इंसान हुआ। और रही गलती के बात, हम कौनो गलती नाहीं किहन, कुछ भी गलती नाहीं किहन। हमरे लड़कन के बाप दूसर मेहरारू ले आए, ब्याह कइ लीनी, हमें घर से निकाल दीनी, हमार कौनो गलती नाहीं रहा। हाँ? अरे बनवरिया के दुलहिनिया, ई का हमहीं तक रह गए उल्लू बनावे का? इतना बड़े उल्लू बनावत है त हम, हैं? हम तो हँसी करत रहन, आ तू हमें का उल्लू बनावत हो? नाही, नाही, हम कौनो उल्लू नाही बनाई थे, कौनो उल्लू नाही बनाई थे। देखो हमरे दुइ ठे लड़के, ये दुइ ठे लड़के हमरे, जब ये अपने लड़कन का नाही महाने, हमरे साथ है ना, उन लोग का निकाल दीन घर से, तो हम के हुई? आही रे मोरी माइया, ई आधी उमिरिया बीत गए, अब आधी माई बनवरिया सठियाई गए। अब जाइत है घरे, हम खबर लियब कर। तू चलो, चलो तू हमरा साथे, कैसे निकाल दे तू घर से? नहीं अम्मा, हम घरे नहीं जा सकते हैं, घरे जाबे तो कहिन कि मार, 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 मार के तहार हाथ गोड़ तोड़ दिया, तो हमार लड़कन का हाथ गोड़ टूट जाए, हमारा हाथ गोड़ टूट जाए, इससे बढ़िया हम घर छोड़ दी। अरे अम्मा, हम जाइत ही अपने भैया भौजी के लगे, बतायो ना, बतायो ना उनके पप्पा से कि हम वहीं का हैं। गजब कटकरिया जी है दादा बनवरिया, झीन झीन लड़के हो देखौले। जेतना तनखाह मिला हम सारा तुहका दइ दिहन, का करबू रुपयवा के? का करबे का? अबहीं हमरे दुइये जोड़ा हार है, हम एक जोड़ा हार झुमकी और कुल बनवावे के माथे बेंदिया। अरे वो देवी जी, जेतना जेवर है तोहरे सब कुछ जोड़े जोड़ा है, आय? और तुहैं अबहीं चाही, तहार चीजी गहना से पेट नाहीं भरत है। का करबू एतना गहना धइ के? चोर उचक्का अइहैं, बकुल बटोर लइ जइहैं। तो हमका उल्लू समझे का? हम हार झुमकी, माथे बेंदिया, सब कुछ लाइब। और लइ जाब, बैंक के लाकर में जमा कर देब। के चोर उचक्का ना जानि पइहैं। अच्छा, सोचत हबो खर्चा का, तो हमरे पास बहुत रुपया है अभी खर्चा के लिए, बहुत रुपया। अरे वाह भैया, आ भौजी। अरे बहिनी, कुछ खोज न खबर, फोन न फक्कड़, कैसे आए पहुँच गयू? अब बहुत दुखी देखाती हो, का बात है बहिनी? हे भैया, तोहरे जीजू दूसर शादी कैलीन, हम्मे हमरे लड़कन घर से निकाल दीन। तो हम तोहरे लगे चली आए ना भैया, अब हम ई रहबे, ऐसे कहूँ ना जाबे। अरे वाह ननद रानी, हमार घर का तू धर्मशाला समझ लियो है? मालिक तारे कहिन घर से निकर जा तो तू घर से निकर लियो, जबकि तार घर हुआ है, हुआ है, ई तार घर वाले ना हुआ है, ए पर अपन हक ना जतायो। अब हाँ, हमरे यहाँ दुई कमरा है, खाली दुई कमरा, एक मा धन्ना उठौना रहता है, एक मा हम दुई जने रहित है, तो तू कहाँ रहबू, कहाँ रहबू? हमरे घर मा तहार ठिकाना ना है। अब हाँ, रहबो करबू तो खाबू पीबू का? इनके पास उतना आमदनी नाहीं है। चार मनई खुराक तो तू अकेले खाते हो, तो इतना भैया हमरे राशन ना है ना। हे भैया, भौजी का समझाए दियो, आखिर हम तोहार बहिनी है हुई, तू अरे बहिनी, अब हम कुछ कह नाहीं सकतन है, जौन भाभी तहार कहइँ, तौन तो तुहे करही का पड़ी। सुनो, आखिर हमार बहिनी हुए, रहइ दियो, यहू कहीं रहइ दियो। ना, बिल्कुल ना, ना हम रहइ दियब, ना इनके खाना खर्चा के जिम्मेदारी हम उठा सकित है। दू ठो लड़का बच्चा लइके आई, अबे काल का कहिहैं नाम लिखाओ, पढ़ाओ लिखाओ, हमरे पास इतनी आमदनी ना है भैया, हमरे बस के बात नाहीं है। जाओ, जाओ कहूँ और ठिकाना ढूंढ लियो। ठीक है भाभी, जैसन कहत हो वैसने करब, लेकिन हमें आशीर्वाद दे दियो कि हम अपने काम में सफल होई। हे भाभी, हमरे लड़कन का ही देखियो, हम जाई कहूँ काम ढूंढ ली, अब काम करब, पैसा बटोरब, फिर किराया पर घर लिया, फिर वहीं चली जाब। ठीक है, ठीक है, जाओ काम ढूंढो, एक दिन हम तोहरे लड़कन का देख लेते हैं। ओ बाबू लोग, तहरे दुनो जने बैठो, बैठो, हम जाइत है, तुहे दुनो जन का कट्टी कुछ खाए खट्टी लाइत है, बैठो। हे मामी, कुछ खाए का दे दे, बड़ी जोर भूख लागी। हाँ मामी, हमें तो दूध भात चाही, दूध भात। तहार लोग का हम नौकर होई, जौन हुकुम जनावत हो? पहिले चल के काम करो, ओकरे बाद खाए का मिली। आ हम तारन के गुलामी नाहीं कर सकित है। हियाँ रहिहैं, बहरे काम करिहैं, रूम ढूंढिहैं, ओकरे बाद जइहैं सेटल होइहैं। काल है अपने मम्मी से कह दियो, निकल जाए हमरे घर से, हम तोहरे लोग का नाहीं झेल सकते हैं। चलो दुनो जने, चलो हमरे साथे, एक जन बर्तन माजो, एक जन झाड़ू लगाओ, चलो। हे मामी, हम कहियो बर्तन धोए नाहीं, हम बर्तन धोए नाहीं जानित मामी। अहे मामी, हम कहियो झाड़ू छुए नाहीं हन, तो हम झाड़ू कैसे लगा पाइब? हमरे दुनो बहन भाई तो स्कूल जाइत है, स्कूल पढ़ित है, लिखित है। तो मामी, हमरन का कापी किताब बस्ता देवाई दे, हमरे दुनो जने बहन भाई पढ़बे लिखबे। पढ़िहैं लिखिहैं, जेकरे रहे के ठिकाना नाहीं, दाना खाए के ठिकाना नाहीं, त पढ़िहैं लिखिहैं। कहित है चल दियो, चल दियो, दुनो जने काम करो। अब तहार महतारी अइहैं त खाना बनवाई बनई से, खाना बनइहैं त खायो। चलो। जल्दी जल्दी हाथ चलाओ, जल्दी झाड़ू लगाओ। अहे महारानी, तू जल्दी जल्दी बर्तन माजे रहा, तहार महतारी आवत होइहैं खाना बनावे में आए के। हे मामी, कहियो माजे नायन, तब ही सीखा है, धीरे धीरे माजा तो सीख लिया मामी। अरे रे मोरी मैया, ई का करत हा बाबू? ई झाड़ू लगावत हा? छोड़ो, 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 हम झाड़ू लगाई देबे। तू ना झाड़ू लगाओ, कहियो झाड़ू ना लगाओ, आज कैसे तू झाड़ू लगावत हा? हमही कहन है, हमही कहन इनके दुनो जन का काम करे का। हे भौजी, हम अपने लड़कन का पढ़ावल लिखावल रहन, आज तक हमरे लड़के एक चुटकी दुबियो नाहीं उठाइन। तुसे तू आज झाड़ू लगवावती हो, बर्तन मजवावती हो। हाँ, तो ठीक तो है, काम करिहैं, तो हाथ गोड़ चरफर रही, ही बहाने सीख ले हैं। अब काम कइके हम पर कौनो एहसान नाहीं करत ही। हाँ, ए घर में रहे का है एक दिन, तो एक दिन के काम करे का पड़ी। आ तू आयु है जौन ना, तो तुहू का काम करे का है। चलो, चलो खाना बनाओ। हे भौजी, हम झाड़ू लगा लेब, बर्तन माज लेब, सब कुछ कर लेब, खाना बनाई देब, लेकिन तो हमरे लड़कन का छोड़ दे, हमरे लड़कन से काम ना कराओ। हम काम पाई गए हैं, बस 2-4 दिन काम करबे, ओकरे बाद कहूँ रूम ढूंढ लेबे क्वार्टर, फिर वही किराया पर रहबे, कमाबे और लड़कन का पढ़ाई, और वही क्वार्टर का किराया देब। बस 2-4 दिन, 2-4 दिन रहाई दे भौजी, ये घर में हम्मे। कान खोल के सुन लियो, जब 2-4 दिन रहे का है, तो काम करे के पड़ी, काम। हम कह के नहीं खिया सकते हैं केहू का। और हाँ, राशन और सब्जी हेर के तुहका लावे के पड़ी। चार मनई के संती खाती, के खवाए पाई? हे भगवान, कैसन कठिन परीक्षा लियत बाटे हमार, हमरे लड़कन का, हमरे सामने ही गति होत है, हम कुछ भी नाहीं कर सकतन। कैसन जुग जमाना आइ गया, जौने घर मा हम जन्म लेहन, पलन बढ़न, हमरे महतारी कहा रही, बिटिया तहार घर हुए, तहार घर हुए। आज उ घर हमरे लिए